का हो ललका, केकरे लगे फोन मिलावत हो? हे जिज्जी, पहिले तो गोड़ धरित है, और फोनवा तो अम्मा लगे मिलावत रहन, लेकिन पकड़ते ही नहीं है। का भा, कुछ परेशान लागत हो ललका? अम्मा तोहार ठीक तो ही, तबीयत तो नहीं खराब है, का भा? हे जिज्जी, तबीयत तबीयत नहीं खराब है। अरे हमरे दोनों भौजी ही ना, उनके वजह दुखी बाटी, और तबीयत तबीयत नहीं खराब है उनके। का भा तोहे दोनों भौजिन कहिया? का कोनो समस्या होई गई ही का? रुको तू, आपन समस्या बाद में बतायो, पहिले जे अपने आए हैं वीडियो देखे उनके स्वागत कइली। नमस्ते भैया बहिनी, बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो को हियाँ आवे के लिए, देखे के लिए। तो अब आयो है तो पूरी वीडियो देखो और देखे के बाद में हियाँ लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो और आपन प्यार ऐसे बनाए रहो। हाँ भैया बहिनी, हमरो ओर से नमस्ते। हाँ तो अब तू बताओ का कहा चाहत रही? तो जिज्जी, कहत हम ई रहन कि हमरे दुई जनी भौजी ही और हमरे दुई जनी चाची ही, तो एक जनी बड़को पकड़े ही, एक जनी छोटको पकड़े ही। अब दोनों जनी यस बिगाड़े ही, उन्हें दोनों जन का यस बिगाड़े ही कि अब का बताई जिज्जी। एकदम से जनी ईर घाट तो जनी बीर घाट, दो जनी खूब इन्हें मथे ही, खूब चढ़ाए ही। अब ये खूब चढ़ी ही दोनों जनी, एक दूसरे बोल चाल नहीं, और का ना है उठब बैठब नहीं, हाल चाल नहीं, कौनो मतलब है नहीं दोनों जन का एक दूसरे से। मने ऐसा का पढ़ावत ही उन्हें जौन वह उनसे ट्यूशन लियत ही, पढ़त ही, मने अपने अकिल से नहीं करती हैं, मने पढ़े लिखे नहीं ही कि अपने अकिल से करें। हे जिज्जी, पढ़े लिखे सब ही, लेकिन उ जौन कहा नहीं जात है मतिया भरम, वह मतिया भरम भा है। और जिज्जी, ऐसे मेहरारून का जिंदगी आसान नहीं होत है, बड़ा कठिन होत है। मने बताओ, दोनों जनी हमरे चाची उठत होइहैं, पहिले अलगी दुआरी ही दोनों जनी अपनो बाँटी ही। उठत होइहैं, चौका बर्तन खाना पानी कुल करत होइहैं, फिर दोनों जनी इकट्ठा होइके सोचत होइहैं, आज का तू बतैबू उन्हें बड़कऊ कहिया, आज तू का बतैबू छोटकऊ कहिया। दो जनी मथत होइहैं खूब कि का ऐसा बोलो कि आज उनके हियाँ फिर झगड़ा हुए। मने कितना दिमाग लगावे पड़त है। सब कहते मेहरारू जिंदगी बड़ा आसान होत है, बनाइन खाइन परी रहे, ऐसे थोड़ो आसान होत है। मने कितना मामलेदारी उन्हें पेरे के रहत है, कुल इधर के उधर करे के रहत है, केहू घर फोरे के रहत है, मने ऐसे कैसे आसान होत है? हम तो जानित है जिज्जी कि मर्दन का जिंदगी ज्यादा आसान होत है। उठे, नहाए धोए, खाइन पीन चला गए ड्यूटी, ड्यूटी से संझा फिर आए, अब ये खेती करत है तो खेते चला गए। और मेहरारून का बेचारिन का कितना काम रहत है, पहले बनाओ खवाओ, कपड़ा लत्ता करो, ओकरे बाद सोचो कि आज उनके घरे जाए के उन्हें फोरे के तो कौन मेर फोरी, उनके देवराना जेठाना सास नंद महिया कौन मेर का करी कि मने उनके हियाँ झगड़ा हुए। मने तो उनके लड़के बच्चे नहीं है दोनों जनी के? अरे उन्हू के होइहैं, उन्हू कहिया के फोरे वाला मिली है कि नहीं है? है जिज्जी, है लड़के बच्चे, लेकिन अब अभी आपन दूर है, उनके सबका चटुआर है। और हमरे भाई बड़ुआर रहे, इनके बियाह गौन होइगा, जब से आई हैं तब से आपन दोनों जन का मथेन ही, एकदम चढ़ायन ही। और तो और जिज्जी, यही मेर मने फोरिन कि एक जनी नैहरे परी ही, बड़को जनी भौजी हमार, और छोटको हमरे घरे बाटी। वो कहा थी कि आवे हियाँ रहें तो बाँट लिए तब रहें। मने हो लियो। और भाईवन महिया, भाईवन में एकता है नहीं है? भौजावन के तो चलो दूसरे घर के आई, भाईवन महिया। अब भाईवन के मनक बतिया हम का जानी जिज्जी, दोनों जने हमसे है बड़ा, हम कुछ पूछे जाचे जाते नहीं हन, हम उतना बोलते बोलते नहीं हन, डर लागत है हमरे, सब बड़ा है। अब अपन अपने मन के हाल अपने सभे जाने, अब का बताई जिज्जी। अम्मा तोहरे बड़ा नरक है, अब उनके तो दोनों हुए, बेचारो परेशान रहत होइहैं, इनके बिगड़ी तो उन्हें दिक्कत होई, उनके बिगड़ी तो उन्हें दिक्कत होई, बड़ा परेशानी है तोहरे अम्मा जीव का, का करबू? अब है ये है जिज्जी, का बताई, कौनो मेर कटबे के नहीं है, का करी? चलो तब बतुआए उतुआए लियो अम्मा से अपने, देखो का भा, फोनो लागत नहीं रहा कि स्विच ऑफ उइच ऑफ रहा, का बात ही? हे जिज्जी, पकड़ते नहीं, पता नहीं काहे टू टू कई के कट जावा करते, उतना हम जनते नहीं हन। अब तू यह जानी तो तई भर मेरई लीत है और तई भर उठाई लीत है, बस और हम जानी तो नहीं थे नहीं कुछ ज्यादा उम्हे, तब का बताइए हम। ठीक है बहिनी, अपन तू मिलाओ, देखो पकड़े तो बतुआओ, और चलित है हमहूँ अब। एक बेरी और कहित है भैया बहिनी, अब पूरा वीडियो देखे के बाद में हियाँ लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर कर दिहो, ठीक है? नमस्ते भैया। हाँ, हमरी ओरी से भैया बहिनी सबका नमस्ते भाई, और वीडियो देखे के लिए धन्यवाद।